तो वजई हमें बारा खात खात, हमरे लागा बहुत भूख। अब्बा उन्हा इहे तो दई देब निकाल के, आ जाई हम खाई ली, उन्हा कब तक बैठ के अगोरी। ई कहो घाम होत है, नहीं तो खनवा हमारे एकदम पानी हो जात सराय के। आ घाम है तनी कभी खनवा गरम है, आ जाई खाई ली, उन्हा कब तक बैठ के हम अगोरी। का बताए बहिनी, इतना हमरे घरा काम परत है कि हम कचाई जात अकेले करत करत। ना हमार नंदिया करवावत ही को काम, ना हमार बुढ़िया को काम करवावत ही। मोटकी रे, कहाँ गए रे मोटकी भैंसिया? निकर घरा में की निकर, निकर चकियवा घरा में की निकर मोटकी भैंसिया। तोरे दहिया में इतना डर नाई है, ते हमरे घर में रह के हमरे नाक कटावत है। आ निकर हमरे घरा में की मोटकी भैंसिया, निकर रे घरा में की, जा हमरे घर में की ते। घर में ते कहाँ लुकान है, ते घरा में की अउते नहीं निकरी के। अरे बनवारी, का भय हो, काहे इतना तेज गुस्सा तू आवत हो? तुहा हम कुछ कहलो नहीं हन, तब काहे तू गुस्सात हो हमरे ऊपर झूठो में? कब से तुहा हम अगुवाई था कि आए बनवारी तब खाना खावा जा संगरी बैठ के, आ तू गुस्सान आवत हो हमरे ऊपर, इतना तेज बिगड़ा हो का, तोहर हम नाक कटाए हन? रे मोटकी भैंसिया, तोका हम नाई राखब रे, ते हम्मा तलाक दे दे, तोसे हम तलाक चाहित हन, ते हम्मा तलाक दे दे, हम तोसे छुटकारा पाई जाई। ई का कहत हो बनवारी, तू हमसे बियाह कई के ला हो, तो का तू हमसे तलाक मांगत हो? ऐसन कवन कमी हमरे में है कि, आ कवन गलती हम कई दियन कि तू हमसे तलाक मांगत हो? अरे मोटकी, हम कुछ नहीं जानित हन, ते हम्मा तलाक दे दे, तोरे में बहुत कमी होती, हम्मा तलाक देबे कि नाई? ए बनवारी, ऐसन कवन गलती कर दियन हो कि तू हमसे तलाक मांगत हो? अभी तक नाई का मांगत रहे हो, लेकिन काहे यार तू हमसे तलाक मांगत हो? अभी तक इतना तू हमें मोहात रहे हो, चक्के में का भवा कि तू हमसे यहाँ तलाक मांगा? ये कौनो गुड्डी गुड्डा खेल हुआ का, तू तलाक ले लेबो हमसे? अरे मोटकी, जब तोका हम मोहात रहेन, तब आज हम तोसे तलाक मांगित हन, तो आज हमें देना। आज के बात हम कहित हन, मोहाए वाला पहिले के बात नाई कहित हन, लेकिन आज हम तोसे तलाक मांगित हन, तो आज हमें तलाक तू दे। ऐसन कवन हमरे में कमी है बनवारी कि तू हमसे तलाक मांगत हो? हम तोहार घरा छोड़ के नाई जाब, हम तुहें बहुत मोहाइत हन, तुहें तलाक नाई देबा। कहित हम मोटकी, ते हमें तलाक देबे कि नाई? तोरे में बहुत कमी है रे। पहिले तू अम्मा के बुलाओ, अम्मा से हम बतवाई, तब हम तुहें तलाक दिया, वैसे हम तुहें तलाक नाई देब। सबके गाँव समाज के सबके बुलाओ ना, हमरे में कवन कमी है, कवन हम गलती करें, तब तुहें हम तलाक दियब, वैसे हम तलाक नाई देब। हमरे माई दादा के इतना खर्चा लागा, बियाह कई के भेजिन ही। अम्मा का करी रे मोटकी भैंसिया, हम्मे तलाक लिया खा कि अम्मा के लिया खा? अम्मा हमरे मन से बियाह नाई करी, ते हम्मे तलाक दे दे। जहाँ हम कहत रहे तहाँ हमार बियाह हमरे मन से भा नाई रहा, उ तो जबरदस्ती हमार अम्मा तोसे बियाह कर दिए रही। हम्मा ते तलाक दे मोटकी। बनवारी, काहे तू हमार जिंदगी बर्बाद करे हो? हम आउ पाइत नाई दूसर घर, हमार माई दादा हेर के बियाह नाई करते, काहे तू जबरई बियाह करे हो? काहे तू हमार जिंदगी बर्बाद करे हो? उ तो तोर गलती है, तोका पूछे के नाई चाहे कि तोहार मर्जी है बियाह करबो कि नाई करबो, ते हमसे एको जबान पूछे रहे। अम्मा के बुलाओ, अम्मा के आगे फैसला होई। बोला मोटकी भैंसिया बोला, देखी था अम्मा हमार का कर लेथी, बहुत सहन, लेकिन अब नाई सहब। जहाँ हमार मर्जी होई वहीं हम बियाह करवाए, और जितना तोर दादा दहेज दिया है उतना दहेज ले ले, अपन बेड वेड कुल लदा ले और लइके ते हमरे घर से चली जा। जाओ बनवारी, तोहार अम्मा हुआ, तू अपने अम्मा के बुलाओ, हम नाई जाब बुलावा, केहू के महतारी नाई जाब बुलावा। हमार जिंदगी तोहरे बर्बाद कर दियो कुल जने मिलके, आ हम यहाँ तोहरे बुलावे, हम आज के बाद केहू बुलाए भर ना, काहे तोहरे हमार जिंदगी बर्बाद करे घरा भर मिलके। अरे मोटकी भैंसिया, हम्मा ते तलाक दे दे, तहूँ छुटकारा पाई जाबे, हमहूँ छुटकारा पाई जाब। कितना दिन हमरे ऐसे रहबे? तब्बे हम कही बनवारी, काहे तू हमरे लगा सूते नहीं आवत हो, काहे तू भुइयां में सूतत हो? लेकिन हम कह के रह जाई, लेकिन हम तुमसे पूछत नाई रहन। तोका वही लागे ना पूछे चाहे, जब मोटकी इतना दिन हो गया तब ते हमसे आज कहा थे, हम तोका बतावे वाला रहन, लेकिन हम घर के डर के मारे नाई बतात रहन, लेकिन अब बहुत सहन, लेकिन अब नाई सहब, अब हम्मा ते डिवोर्स के पेपर दे दे, हम्मा ते अब तलाक दे, हमसे ते छुटकारा पा। अरे अम्मा, ई का कहत है? काहे हमसे हम तलाक मांगत है? काहे तोहरे हमार जिंदगी बर्बाद करे हो? अरे बनवरिया, ई का हम सुनी था रे? दुल्हनिया का कहा थी? ते सही तलाक मांगत है दुल्हनिया से? हाँ अम्मा, जवन ई कहा थी तवन सही कहा थी। अब एका कह दो कि हम्मे तलाक दे दिया, ऐसे हम छुटकारा पाई जाई। का रे बनवरिया, का ते पगलाने, काहे हमरे पतोहिया से तलाक मांगत है? हमरे पतोहिया में कवन कमी है? इतना गोरहर, हट्ठा कट्ठा, मोट टाट ही, दिलिये में तो तनिक छोट है। माई, हम तोसे कहे रहन ते हमार मनपसंद के बियाह कर, लेकिन ते हमरे मनपसंद के बियाह करे नाई है। ते अपने मनपसंद के बियाह करे तो तहीं ले जा राख। मोट के भैंस कतला के हमरे घर में बैठा दिए, एका देखत देखत हमार सांस फूलत है। ऐसे हमार छुटकारा जल्दी दे, नहीं तो हम जा कहूँ फसरी उसरी लगा ले, चाहे बूढ़ धस के मर जाब, लेकिन एकरे संगरी हम रहब नाई। अरे का भयो बड़की दीदी, भैया काहे गुस्सान है तोहरे ऊपर? हाँ, तू चुपान रहती भली भाई, यहाँ हमार परान चुरकी चढ़ा, तू का भैया गुस्सान है करत ही, जाती नहीं पूछो अपने भैया से, हमसे का पूछे थी? अरे पतोहिया, तू टेंशन ना लेबे, तोका हम घर जाए ना देबे, एकर बात हम मानब, एकर बात माने तो हम गिल्ली माटी में गिरत, लेकिन एकर बात हम माने नाई। ई दहिजरा पूत हमार बेटवा नाई जन्मा रहा, मोर कटवा जन्मा रहा, का सेवरिया मार ढारे हुई तब्बो बढ़िया रहा, लेकिन आज दिना नहीं देखे के परत। अरे माई, ते हमें से छुटकारा देबे कि नाई? नहीं तो हम कहूँ जाब बूढ़ धस के, चाहे हम ही मर जाब, चाहे ही मार ढारब, चाहे ही मार ढारब, घर में की एक मिलक मारबे करब हम। अरे बनवारी, ई मेर ना करो, हम ई घरा छोड़ के चले जात हन, लेकिन तोहरे झगड़ा ना करो हमरे खातिर, काहे हमरे खातिर झगड़ा करबो? चलो हम तलाक दिए खातिर तुहाँ तैयार हन। चल मोटकी, चल हमें तलाक दे, चल, चल हम तोरे संगरी ना रहब, तोरे संगरी रहत रहत हमार सांस फूले लाग। अरे बाप रे दादा, भैया देखो, भैया तो बड़की दीदी से तलाक मांगत है, ई कवन गलती कर दिन दादा बड़की दीदी? चलो बनवारी, चलो हम तुहाँ तलाक दिए खातिर तैयार हम, लेकिन तू जस हमरे संगरी करो, तस बढ़िया करो। अरे हमार पतोहिया, ना हमें छोड़ के जा रे, ना जा हमार पतोहिया छोड़ के, हम नाहीं तोरे बिना रह पाइब रे हमार पतोहिया। अरे हमार महतारी, तू ना रो, तोहार कौनो गलती ना है, गलती सारा ही हमरे मर्दे का है। हम तुमसे जरूर बतिया करब, तुहें हम नाहीं भुला हो महतारी, लेकिन ई दहिजरा पूत जस हमरे संगरी कइसी, जस कौनो लड़की के संगरी ना हुआ ऐसन कब्बो। अरे हमार दुलहिनिया, के हमें दवइया देइ रे, ते हमें छोड़ के ना जा, हमें के दुनो टाइमवा खनवा पूछी? जौने भतार काटी के लावे कहत हऊ, भतार काटी इतना फैशन ही कि ओका तो हमें देखे गुस्सा लागत है। ना जा रे हमार दुलहिनिया हमार घरा छोड़ के। अरे हमार महतारी, तू टाइम से खाना खा लियो, दवाई खा लियो हमार महतारी, तू टाइम से रहो, जवन आई तवन तुहें देई नहीं खाना पानी। ए तू हम बेकार, हम सभे थोड़ो ना बेकार रही, तुहें और मानी जानी हमार महतारी। अरे हमार दुलहिनिया, हम जानी थरिया हमें खाना पानी नाहीं दे पाई, ना हमें छोड़ के जा रे। अरे हमार महतारी, हम घरा छोड़ के जाई थन हो। अरे हमार दुलहिनिया, ना जा रे हमार घरा छोड़ के, के हमार घरा देखभाल करी? ए बनवारी बाबू, मान जाओ, ऐसन गिल्ली माटी में गिरबो कि धरत उठावत नाहीं बनी हमार बाबू। ना जा दो हमरे पतोहिया, ना तलाक लियो हमरे पतोहिया से बाबू। ना ए माई, एका हम कौनो कीमत में अपने घर में हम राखब ना, एसे हम तलाक लेबे करब। जा दहिजरा पूत, ते हमरे घर में मइकी निकल जा, आज के बाद तू हमरे घर में कदम डाले ना। जितने ते हमार रोआवत है, हमरे पतोहिया के रोआवत है ना, उतने ते कहूँ सुकून से जिए पइबे नाहीं। हम दुख सही लेब माई, लेकिन ई मोटकी के संगरी हम रहब नहीं अब। ससुरा के छोड़े जाबे, जाइब हम नैहरवा, सैया लौट के आइब ना, सैया लौट के आइब ना। खा के मर जाइब हमें जहरवा महुरवा, सैया लौट के आइब ना, सैया लौट के आइब ना। हम त खा के मर जाइब कहीं जहरवा महुरवा, सैया लौट के आइब ना, सैया लौट के आइब ना। अरे बड़की दीदी, ना जाहो छोड़ के हमन के, कैसे हमरे रहब बड़की दीदी, ना जाहो। अरे हमार बड़की दीदी, ना जाहो, पूरा टोलवा सुन लागी हमार बड़की दीदी, रहत रही हंसत बोलत रही सबके, एकदम खुशहाली राखत रही बड़की दीदी, ना जाओ हमार बड़की दीदी। अरे ललका, हम्मे जाए दो, हम यहाँ रह के का करब? जब चाहे वाला हम्मे चाहबे नहीं करिहे तो हम रह के यहाँ का करब? हम्मे जाए अच्छा है ना, केहू मन में जनबे नहीं करी तो हम यहाँ रह के का करब? हमरे खातिर सबके धरती बोझ बना है। अब भैया बाबू लोग, वीडियो पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लाग। अब बियाह हुए के बाद में केहू मेहरारू से तलाक लियत है? भैया बाबू लोग, जेकर मेहरारू जेकरे मनपसंद के नाई रही तो मेहरारू के नाई छोड़ी, का करी?